बस। अबे इहे कपड़े धोवत है, औरो कौनो काम बा? तो का? अरे हे, हे, मार, मार भाई, मुँह टूट जाता है भाई। काय मारत है, आय? काहे ना मारी? हेलो, हाँ अम्मी, हाँ ठीक है, हाँ, सब ठीक है अम्मी, जानती है, हम जान ला सब मया थी, सब कुछ है। हाँ अम्मी, मानी तानी थी, हाँ सब कुछ जान ला, सब कुछ ले आके देत हन, खाए पिए के हर एक चीज, कौनो कमी ना आए है अम्मी, जान ला, हम सब का मयाई थी, उनहू के मयाई थी, लड़कियों के मयाई थी, हाँ। सब कुछ करी धरी थी। जान ला काम वाम ना करे देई थी, हमही सब करी थी, गदेला हन, अबही उन करिहें तो हम का करबे? के आ? अरे उही भैया कहत ही। अच्छा, अच्छा। हाँ। कहाँ गवा ऊ? अरे पढ़त ओढ़त होए। अच्छा, हाँ, हाँ, अपने गदेला के पढ़ाए लिखाए जाऊ, ध्यान देहे जाऊ बराबर। अरे बराबर ध्यान देत ही, एका बिना तू चिंता जिन करा। हाँ, होमवर्क बराबर कराए जाऊ। हाँ, एका बिना चिंता जिन करा, हम सब कुछ कराए जाई थी, हाँ, खाना पीना, कपड़ा लत्ता सब कुछ। हाँ, हाँ, अपने गदेला के ध्यान देहे जाऊ, जानत है तू गदेला के संभाल ला जाऊ हमरे। हाँ, एका बिना टेंशन जिन ले, हम एकदम संभाल लेबे। चला ठीक है। तनी जाई वहाँ खेतवा घूम जाई तनी। चला ठीक है। ठीक है। चली देखी, महू कुछ काम कइ लेई। इमली खट्टी मीठे बेर। इमली खट्टी मीठी बेर। एक खेत में घुस गया शेर। एक खेत में घुस गया शेर। हाँ, ऐसन पढ़बे त पास हो जाबे। का रे? का बा अम्मी? तोका और कौनो काम है कि ये बस पढ़ाई लिखाई के है? का करी? चुप मारे चल के बर्तन माजे। आ नाहीं मारबे कंटा ना तो उल्टी जाबे ही खटिए तख्ता पर से। आए के बैठे रहिए, कौनो काम का न काज का जानत हुआ। अब बेटवा, तू खूब पढ़े लिख के, खूब कायदे से पढ़ा लिखा, अब पढ़ लिख के कुछ बन जा, ठीक है? हाँ, और ओकरे साथे रहबा ना करा करा, ओसी हरदम दूर रहबा करा, ठीक है? देखत है तू दिन के दिन दुबराई जाता है, ना खाए पिए पे कौनो ध्यान ना है। चला ठीक है, आज हम तोका काजू बादाम मंगाई देबे, और खूब खाए लिया, खा खा तनी शरीर बने के। अच्छा। हाँ, ठीक है, अब पढ़ा कायदे से। ठीक है। काहे भैया बहुत बिगड़त हिन, हमका मयात हिन, भैया के बर्तन उर्तन माजे कहत हिन, हमका कहत हिन काजू बादाम खवउबे। का बात यह है अम्मा के अंदर, तो पते चले बाद में। अम्मा हमरे ऊपर जितना अत्याचार करती हैं, बाबू अइहैं सब बताउब हम। ले इहो, आ एका सब माज जावा। अबे तो तोहार बर्तन ना मजान। ओका पूरा बरामदा साफ कइ के तब आए हैं बर्तन। तोहार मुँह चले मारे वैसे फाट जाबे बारी, बता देत ही। जानत हुआ, कानी कहाँ बरामदा ये साफ कइ के आया। आ जल्दी जल्दी माज के आवा, दुबारो बहारे के है। कुछ भैया कमो कह दे करा, कह ले करा। केथा भैया कह दे रे, केथा कह दे भैया का। चुप मारे आया, बर्तन माज के जल्दी आओ, दुबार बहारे के है। खाए लेंगे एक एक टाठी, खाए खाए बैठे रहेंगे, काम इनसे न सह रही। तै बे ये दुबारे बहारत हा? त का करी, का मशीन होइ जाई का? मशीन ना, हुआँ कपड़ो धोवे जाए। ये दुबारे बहारबे के औरो कुछ करबे? सब कुछ हमाइन करब त तू के धन ना हा। तोका देखा भी नाही। अब बोला ना तैसे हुर दे मुँह ना में हूँ। बताए देत ही। काम करे काज के एक एक टाठी ले लेंगे, खाए के, खाए खाए मोटा मोटा कोल्हू भा बाटे। काम जिन करे कहा इनका। जितना अत्याचार कर दिया है, बाबू का यहाँ हम सब बताउब। अगर बतौबे ना तो मारो उतर जाबे, एका बताए देत ही। आयो माँ। एका बताए देत ही। हे रामू, बतावा ले। यार, लड़किया से झाड़ू लगवावत यहाँ, अपने लड़किया के पढ़ावत लिखावत यहाँ, हाँ? सौतेली महतारी होत ही नहीं से। चल तही लड़किया के बाप से भाई हम बताई था, जौन उसे ज्यादा झाड़ू पोछा लगवावत यहाँ सब। आ सीधा काम कइके आ चला आया कपड़ा धोवे के है। हाला दम धाने में इतना घास हो गया, नरक हो गया। क्या काका? ठीक है। हाँ, हाँ। अरे, कोई घरों के हाल चाल जाना थे अपने? अरे, घर से तो भाई आ रहे, घरे खेते, खेते से लौटा ही। कुछ नहीं जानते आ। जौन तोहार जेठरका बेटवा है। हाँ, हाँ। है ना? हाँ, सनीवा उ है। सनीवा, जौन तोहार औरत आया है, हाँ। वो ओका भैया बहुत सतावत है। चुप रहा यार काका, इतना बढ़िया से मयात है जानत हवा। अरे यार भैया, हम अपने आँखी देख के आवत है। सुन ल काका, हमरे घरे में आग लगाए जिन बिल्कुल। ऐसा है, आग नहीं लगावत है, लेकिन तू अपने आँखी देख लेबे तो तू सही मनबे। का मनबे? जा, जा, आगे लगा, हट जा तू, जा। हम जात है, लेकिन खुदे पछताबे भैया, तू जा। पछताबे का, जा। अपने आँखी देख लेबे। पट्टीदार जितना हाँ सारन, सबके यह हाल यह है। कहत ही बेटवा, अब पढ़ा लिखा जिन, अब बहुत पढ़ लिख ले, हाँ, बनाए ही पनीर, पूड़ी, चावल, चला खाए ओ ले, तो आवा पढ़ा लिखा, सारा दिन पढ़ा लिखा जिन करा करा। हे अम्मा। हाँ। पूरा घरे काम कर दीन है सब कुछ, भूख लाग है, तनी खाना दे दे। खाना दे दी? हाँ। आ सारा दिन खाते तो रहत हिया। अम्मा, बहुत पेट पिराता, भूख मारा, खाना दे दे। तो हाँ, ऐसे देखे तो हमरे बेटवा का भूख मारा तो पेट पिराए लग, दलिद्दर भरा। अरे चुप रहा बेटवा, ये दलिद्दर बाटे। देखे ता खाए खाए मोटाई के मुस्टंडा भा बाटे। न जानी मड़ार होई के बाटे, दिन बे खाइन खाए ला। काम वाम करा दो इनके सब होमवर्कवा। हाँ, सब कराए दीन ही। अब चली देखी भैया भुखान है, तनी खाना उना बनाए रहे, दे दी खाए ओले। हाँ, हाँ, सबका बढ़िया खिया पिया, तनी जल्दी बाजार हम। चला ठीक है। ठीक है? ठीक है। ठीक है। चला भैया, तुहू खाए ले, अब बैठे, तुहू का खनवा ले आई। हाँ, जा अम्मा लावा। आवा तो दोनों जने खाना खाए है यार। अम्मा बनाए यहाँ पनीर। अच्छा। ले हुर ले। अम्मा, हम सारा दिन काम करत तो प्याज रोटी खाब। प्याज रोटी जितना बड़ा करता बा उतने खाबे। अब बोलबे ना तैसे मुँह ना वैसे भाई ठूस दे, बताए देत ही। जा तू। ऐसे हम चार दिन खाब तो घेर्रावे ला जा। घेर्रावे ला, हट्टा कट्टा मुस्टंडा बा, घेर्रा ला ऐसे घूर ले ऐसे ही। ये कहते तो हमका खा लेत यहाँ। खा, बोलत जिनी, नहीं इतना मार मारब ना भाई, तू सुधर जाबे, बताए देत ही। जानत हुआ, खाए के चाही नीक बरहा बिंजन, काम एक पैसा के ना आया है। चल बेटवा, चला तोका पनीर वनीर बनाए ही, चला खियाई, खा कायदे से, ओकरी ना जी रहा कर, ओकरे चक्कर में जी परा करा। अम्मा कई दिन के बासी रोटी दे दे, यहाँ टूटते नहीं ना। अबे त ये खाता है कि औरो कोनो काम करबे? अरे तो मशीन होइ गया है, का खा ले तुरंत? मशीन ना बोले जिनिन, जानत हुआ। ये दिन में खाता बैठे रही, हुआ कपड़ा धोवे का, चल के कपड़ा धोया। जब देखा तब इनका खाइन खाए, हाड़ी ये तोन निकाल लेता है, इनका खाइन खाए लाग रहे थे रुकना थी कहाँ। जानत हो, काम का न काज का, दुश्मन अनाज का। खा लेंगे एक एक टाटी खाए के चाही, काम एको पैसा के ना आए है। अबे ये कपड़े धोवत है, औरो कोनो काम बा? तो का? अरे हे, हे, बस, मार भाई, मुँह टूट जाता है भाई। काहे मारत है यार? काहे ना मारी? काहे मारत है? इनके आदत बहुत खराब ही है। ताले बहुत सही बात है। मारे भाई ना, मुँह टूट जाए भाई। ज्यादा बोला तो ऐसे हुर दे। क्या हरामखोर? हरामखोर, हरामखोर जिनिन करे, समझे? भाग रे, भाग रे, पहले भाग रे, भाग भाई हम। हाँ, जानत हवा। का हो विजय? का? हमार बतिया ओ दिन नहीं माने ना? अरे काका, हम जानत ना रहे का हरामजादी कैसे बा। आखिर देख ले, हाँ? आ काका, तू हमरे घरे में आग लगा तो ठीक ना करे, हाँ, बताए। ए, चुप! आग नहीं लगा। आग लगावत हाँ, ए, कि सही अटे। सही ना बात। तू बता रहा हूँ, सही बात है। आज अपने आँखी देख लीन हम। का देख ले अपने आँखी से? बात के मार, मार, ये बात तो फूट जाए। अब आए फोरबे ना, दहेज प्रथा में लिखा देब ना, कुल घरों को नाच नचाउब। अबे तू जानते ना। तू मेहरारू जात ही जितबे करत हूँ। कैसे ना जीतब? चल पहले। हे बाबू, हमका रोज मारा थी, ऐसे करा तू तो बोले ना तो ये बता देता, अखिया से, ए, अखिया में। चप्पल ना उतारे के हमारे तो का। बड़ा चप्पल आया उतारा है। नहीं, डाउन रहा। ये चीजें हम कहत रहे ना, दो दिन नहीं मना कहे, जा कह के हमरे घर में आग लगावा था। का बोले ना तो ए, बता दे नहीं। बतावा, इनके बेटवा ओकर काजू बादाम खियावत यहाँ पढ़ावत, यह नाम के बतावा, लड़किया के बर्तन मजवावत यहाँ, झाड़ू लगा, ई कौनो यार सहूलियत आटे? ताबा तो रानी विक्टोरिया बने चलिन जात यहाँ में, कहाँ से यार, अरमुदे के नाई माइल झारत यहाँ है। हाँ, अरमुदे के नाई माइल झारत है। इनका खवा पिया सार करे यही बिना ना। एक रोटी पियाज देत रही बाबू ये। आज? रोज। का रे हरामी, जौन पनीरिया लात रहे, जौन लात रहे, कोफ्तो ओफ्तो, का होत रहा उ सब? अब बिना खाए इतना हाथी जस मोटाइ गया है। उ झूठ बोलत बा? हाँ, झूठ तो बोलता है। गदेला झूठ ना बोलत का भाव? विजय भैया, हम जात ही, तू भैया तोहार मेहरारू है। हाँ काका, तू चला, चला। अत्याचार कर दिया है ना, कहाँ जाबू, ई नरक में जाबू तू? का जानी का अत्याचार करता है, जो ज्यादा बोला जिन, बता देता ही। नमस्ते साहेब। नमस्ते। नमस्ते साहेब। नमस्ते। का यार काका? हाँ, बोला भैया। इनका सब के लिया के आई? हम लिया के आए हैं। का यार काका, घरे की बात रही, घरे में होई जाए तो का गए तो थाने चला गया। तेरे काहे की चहनिया मचाए रहा था रोज? हमरे घरे के बात गया तो तू का आग लगावे चला गया, पुलिस बुलावे? पुलिस बुलाए लोग, हमका तो सोवे नहीं मिलत हियाँ। तो चला जाता, तुम्हें मचाना सौते हुई थी। मचाना कहीं सोई, घर दुआर ही हमारी है। अरे मैं, हम गाय थोड़ी बारता, हम गाय ए, बुढ़ऊ। चुप। ठीक है साहब। काय हल्ला मचाया? ठीक है साहब, आप बात करें। टकलवे फूट जाए। का साहेब आए? हाँ, साहेब ना देखत आए, आए, पुलिस बुला लाए। ये यार, हवलदार। हाँ। ये औरत ज्यादा चिल्ला रही है। हाँ, बुलावे के पड़े लेडीज पुलिस। अरे नाही साहेब, चिल्लात ना यही, इनका समझावत ही। बुलाओ लेडीज पुलिस, बुलाओ क्या लेडीज पुलिस? हाँ, बुला ले साहेब। अभी ले चलेगा थाने, बहुत मारेगा। हाँ। पहले बता सारा मैटर का होत है? मैटर का बा साहेब, जानता है? हाँ। ई जौन हमार मेहरारू बा, एका बेचारे के बहुत सतावत है। यहाँ, तो यहाँ। हवलदार। हाँ। उठावा यार। अरे सारे तू हमका नहीं। तब? एका उठाओ, का तू उठाओ सारे। तब देखा था। बंद कर। का यार? साहेब, कुछ लाज लिहाज बा कि ना? पब्लिक सामने खड़ा है, ता चड्ढई सरक जाती है। अबे नहा के निकरे, तुरंत बुढ़ऊ पहुंच गए। तोरे सबके किच किच में आई गए। एक कम खुरपंची नाही ना। बेटा तो देखा था हाथन में ले आई। टोपी उल्टी लगी बा। तू सब तो सुकून से जिए ना देबे। हम खुदे ना जी पावत साहेब। का बात है? मेहरारू की जाती। का बात है, बताओ। साहेब कुछ ना है साहेब, ये झूठ बोलत हा। या काका जौन लिया का है, इनसे पूछा है, सही सही बतावत काका, आगे आवा तू, आगे आवा। ऐसा है भैया, हम झूठ ना बोलत ही। देखा था पट्टा ना? देखा तही, देखा ई जौन लड़किया है, एका बहुत सतावत हिन, बर्तन मजवावत हिन, झाड़ू लगवावत हिन, नून पियाज, झुरान रोटी खियावत, अपने आँखी देखे। हाँ साहेब, बतावा, हम छेमी लड़किया कै दिन हम करब? हमहू देखे साहेब, ई कौके गिराए लतो था कि हाँ। धरे रही ऐसे नहीं। और जौन इनके आए छोड़ा नहीं, जब तक मर्डर होई गया था। जौन इनके लड़किया है, ओका काजू बादाम बस काका, समझ गए, समझ गए। तू सब इतना सुंदर मेहरारू देख के भड़कावा था। अरे नहीं यार हवलदार। अब भाई ले चल के बंद कर दे तीनों जने का। अरे नहीं से पूछ ले भैया। नाही साहेब, हमसे गलती होई है, अब गलती ना करब साहेब। नाही साहेब, इनका लिया कि जा। इनसे ठीक है। उबिया क्या है इनसे? ठीक है, सुधर जा। ठीक? ठीक है साहेब। चला मेहरारू सुधार ले। सुधार का? पैंट उठावा भाई, चली हम तो हियाँ से। का साहेब, कम से कम एमा जाकर भी नारा डराए ले, कहाँ पैंट सरका जाता है बार बार। तोहरे सबसे जब छुट्टी मिल जाए सेवा करे से ना, तबे त नारा सारा डलवावे जा पाउब। अरे साहेब, मेहररुआ जौन सेवक नरवा होए, उहे डलाए देहा। तो ठीक। बांध लेबे कायदे तो गिरे ना। ठीक है, जा घरे, अब झगड़ा ना करे जा। ठीक है साहेब। नहीं देखा था ना? देखा थे साहेब, देखा था ही। हाँ। चला, हवलदार, आवा। साहेब, चला। चला, आवा। जा, जा। हम चली भैया, विजय। कट करा, रुका। हे, माइके हियाँ ला। चला के ना है। बा, बा, बा। ले आ। चला के ना है। भाई, हम चला जाते हैं। ये निकल है, तब समझाऊबे, तू समझा देबे। चला, मेहरारू वही। चला, ठीक है। हाँ, लगा, लगावा। समझावे के है ना? चलो, ठीक है। ये निकली है तब, आ तू हियाँ निकल ले। हवलदार निकल ले। ना है। हवलदार निकल गया। हमका बोले क्या है ना? हाँ। साहब तोका माफ कर देहन, लेकिन हम तोका माफ करला नहीं ना। सीधे बैग उठावा, निकल लेना यहाँ रे। हे बाबू, रहा दा, एक दाएं और दे दा अम्मा का मौका कि जान सुधरिन जान। का सुधर जइहैं? तोका ये खवा खवा तोका मार के चिमटा कइ दे दिए हैं। हाँ, देखा तो बा। रहा दे, एक मौका दे दे बस। ऐसा भैया, पारिवारिक चीज है, ठीक है, एक दाएं गलती होत सबसे, ठीक है। यहाँ तक गलती हो, चाहे हाँ। गलती हो, तो पहुँच गया था थाने लेके रिपोर्ट का करी, रोज की चाहिन के रहा था, अब ही सुधर जा ना। अरे, यह मैटर सुलझा लेता घर ही में। ओदे जब बतावत रहे तब तो नहीं तोहरे काने सुना। समाज में कितनी बेइज्जती भय दुआरे पुलिस आ रही है। तब तो क्या काका तू आग लगावा रहा। हे बाबू, चला। ए, सुना, सुना, हियाँ आवा। जल्दी आया। चला, ठीक है। काका कहत हा, और ई कहत बा, मम्मी के माफ कइ द्या, माफ कइ दे, लेकिन दोबारा ई गलती होके ना चाही। नहीं, अब गलती ना होए। हाँ, दिमाग में नोट कइ लू। ठीक है। जा, हट जा। ठीक है विजय भैया, इंसाने से गलती होत है। ठीक है काका। हाँ, ठीक है। चला। हाँ? ठीक है काका, अब गलती ना होए, जौन होए के रहन होई के बा, अब हम समझ गए। हाँ। ठीक है। चला। ठीक है, चल जा, जा अपने घरे भैया, हम जाते हैं अपने घरे। हाँ, जा भैया, जा।